अरे मलकिन, चार ठौर पकौड़ी तरी डाए हो तू चहिया के सथवा। हे बुढ़े, 4 बजे रात के उठी होई हम, जाड़े में छटपट छटपट करत ही, यही से कहत ही कि बेटवा के बियाह कइ दिया, आवे पतोह अपन घर के टहल बूत करे, हमहू पाई छुट्टी। कई बजे पहुँच जाबू? अच्छा, अच्छा, हाँ, हम तो जात ही ऑफिस, बाबू से बताई देत ही, आई जइहैं। अरे बेटवा, केसे आए बतलात है? अरे अम्मा, हमार बहिन शहर से पढ़ लिख के डॉक्टर बन के आज वापस आवत यहाँ घरे। अरे बेटवा, ई तो बहुत बड़ी खुशखबरी हमें देहा सबेरे सबेरे। हमार बिटिया बहुत दिन बाद पढ़ लिख के डॉक्टर बन के आवत है वापस। हाँ दीदी, रखा। हे बाबू, 12 बजे हमार बहिन चौराहे पे आई जाए और जाया सरसामान उठाए लाया साइकिल लेके। ठीक है बेटवा, हम जात ही ऑफिस, नहीं देर होए। सुन लिहू मलकिन, यही से बेटवा के बियाह नाय करेन कि जेठ बड़ी बिटिया हमार आई जाए पढ़ लिख के, पहले ओके हाथ पीला कइ दी, तो बेटवा के बियाहे के बारे में सोची। हे बुढ़े, ठीक है कहत हा, लेकिन हमरे अकिलिया जरई जाए मारी रही। हम सोच नाय पाएन कि हमरे बिटिया के पढ़ाई पूरा होए वाली है। अरे यार सुनीता, रोवा ना, चुप होई जा, चुप। हे जी, काहे न रोई? तुमसे दूर होए मा बड़ी तकलीफ होती है, काहे कि तुमसे हम सच्चा प्यार करे ही ना। अरे यार, तोहरे महतारी, बाप, भाई सबही बाय, और हमरे तो केहू नाय ना यार। हमार दुनिया, हमार जौन है जिंदगी, हमार जान, सब कुछ तू ही हुआ। जिंदगी में अगर केहू का आपन समझन तो वह तुहका। हमार जिंदगी तू ही हुआ, हमार प्यार तू ही हुआ यार। जानत ही जी कि तू अनाथ हा, यही से तुमसे हम बहुत प्यार करी थी। हे जी, हम एका देख के ना प्यार केहेन कि तू डॉक्टरी पढ़त हा, हम ई देख के प्यार केहेन है कि तू अनाथ हा। और का कहत है, तोहार यह दुनिया में केहू नाई ना, तोहार दिल बहुत नीक है, बहुत साफ है, बहुत अच्छा इंसान है। यही से अपने आप का हम प्यार करे से रोक नाई पाएन जी। जानत ही यार सुनीता, लेकिन चिंता न करा, जा अपने घरे, 2-3 दिन में हम आपन रिश्ता लइके तोहरे घरे आउब। ई का कहत है जी? ले तोहरे चेहरा पर मुस्कान तब आई, सही कहत ही। तोहरे बनवारी रिश्ता लइके अइहैं आपन तोहरी ताईं तोहरे घरे। हे जी, 2 दिन तो 2 साल के बराबर है, और तीसरे दिन हमरे जिंदगी के सबसे बड़ी खुशी के दिन है। पलक बिछाए के इंतजार करब जी, जल्दी आया। हाँ, हाँ, हमार डगडराइन साहेब, जल्दी आउब। चलत ही जी, बाबू हमार इंतजार करत होइहैं चौराहे पे। हाँ, ही रे मोरी मैया, वह हमार बाबू खड़ा हैं। तुम्हें तो यार समझाई देहन, लेकिन हम अपने दिल का कैसे समझाई? जब से तुमसे सच्चा प्यार केहेन, आज पहिला दिन आए कि तुमसे हम दूर होत ही। हमारे 2 दिन तो 10 साल के बराबर लागत है यार। अरे हमारे जान, अरे हमारे करेजा, अरे हमारी जिंदगी, 2 दिन की ताईं का दूर होती है, हमें तो जान निकल जाती है। अरे हमारी बिटिया सुनीता, आई गई बच्ची। हाँ माई, आई गए। गोड़ छुअत ही अम्मी, सदा खुश रहा, खूब तरक्की करा। हमार बिटिया डॉक्टरी पढ़ के शहर से जरूर आई है, लेकिन संस्कार यक्का अपने माई के भुलान नाई ना। अरे मालकिन, बिटिया केकै आए, हमरे तोहरे तो आए। और कैसे संस्कार भूली जाए हमार बिटिया अपने माई बाप के? अरिन के निकरी आए हमार बिटिया, वहीं खाए पिए नाई ना, जौन बनाए हो लइजा खावा पियावा। हे बिटिया, आलू के पराठा तुम्हें पसंद है ना? हाँ माई, बहुत पसंद है तोहरे हाथ का आलू पूरी। चला बिटिया, खीर और आलू के पराठा तोहरी ताईं बनाए के धरे ही। चल माई, हमरे पेट में बहुत चूहा लोटत है। काल हमरे बूढ़े छीमी लावा रहे, लाओ नकोल के निमोना बनाए दी, हमार बिटिया खाए लिए। नान के रही हमार बच्ची, तब है हमसे दूर होई गई, हमरे हाथ के निमोना नाय खाए। अब शहर में कहाँ हमार बच्ची निमोना पावत रही हुई है। अरे यार मालकिन, ठीक है सोचत यह। बिटिया जई दिन रहे तई दिन नीक नीक बनाए खवाए दिया। हे सुनीता के बाबू, हमारी बिटिया का का 2-3 दिन में बियाहवा कइ देबा का? अरे नाही सुनीता के माई, तोहरे जौन जीजा नाई ना, वही के लगे वही फोन करे रहन है, कहन कि हमरे बिटिया लायक कहूँ रिश्ता हुए तो देख के बतावा जल्दी। हाँ अम्मा, मौसिया बतावत रहे, घर दुआर बढ़िया बाय और लड़का सरकारी सर्विस नौकरी करत है, 60-70 हजार रुपया महीना कमात लड़का। हे बेटवा, तब तो हमार बिटिया वही घरे रानी बनी रहे, रानी। रानी काहे न बनी रहे, बिटिया हमार डॉक्टर आए तो हमार बिटिया रानी बनी रहे वही घर के। हे भगवान, हम जौन है बनवारी जी से प्यार करी थी, ये सब ही हमारे रिश्ता देखत हैं। हम बनवारी जी का छोड़ के केहू और से शादी नाहीं कर सकित है, काहे कि हम बनवारी जी से सच्चा प्यार करी थी और उनका यही दुनिया में केहू नाहीं ना। उनसे वादा करे ही कि सात जन्म तक हम तोहरे साथे रहब, तो हम दूसरे के साथे बियाह ना करब कबो। यही लागे जाए के हमें बनवारी जी से मिले के पड़े, जाए के बताई कि हमार बाबू हमरी ताई कहूँ। हाँ सुनीता। हे जी, कहाँ बाटा तू? अरे यार, हम तोहरे न घरे तो आवत ही। का कहत हा? हमारे न घरे आवत हा? हाँ, हाँ, कहे रहन ना कि तीसरे दिन आउब। अरे तोहार हाथ मांगे आवत ही तोहरे बाबू अम्मा से, तोहरे भाई से। हे जी, जल्दी आवा, उ का है ना, हमार बाबू, हमार भैया, हमार रिश्ता दूसरी जगह देखत हैं, यही से हम घबराई गए ना। हम कहन फोन कई के बताई दी कि जल्दी आवा, हमार हाथ मांगे। अरे यार, हमरे साले साहब का ई मजाल कि हमरे हुए वाली पत्नी का दूसरे के हाथे सौंपा चाहत हैं। चिंता ना करा, बस 5 मिनट में तोहरे घरे पहुंचत ही। आवा जी, इंतजार करत ही। फूका परे जाए, सब टेंशन दूर भए। चली देखी, हमरे जौन है बनवारी जी आवत होइहैं। अरे बेटा, हमरे बिटिया के दोस्त हुआ आया, हमरे सबसे मिले, बहुत खुश ही हमरे सब ही कि हमारे बिटिया के इतना अच्छा अच्छा दोस्त रहे कि घरे ले आवा है मिले। हे बाबूजी, उ का है ना, दोस्ती जौन है तौन है ये है, लेकिन हम कुछ और कहा चाहत ही सुनीता के बारे में। अरे बेटवा, शर्मात काहे हा, बतावा। हाँ यार, आखिर हमरे बहिन का दोस्त हुआ, का कहे, शर्मात काहे है इतना? हे जी, बताई नाहीं देता जल्दी से कि हमसे प्यार करत है। हाँ, हाँ बेटा, बोला जल्दी भाई, नहीं तो चाय धरी है, चाय पिया। बिटिया हमार पकौड़ी बनाई के लावत होए, वहू खा। नाही बाबूजी, पहले बताई दी, कैसे कही हम सुनीता के बाबू से, लेकिन भगवान नान्हन माई बाप छीन लेहे हैं, तो कहे का हमहीं कहे। अरे बेटा, का सोचत हा बताओ। हे बाबूजी, उ का है ना, हम तोहरे बिटिया से बहुत प्यार करी थी और ओसे शादी करा चाहत ही। हम सुनीता एक साथे पढ़त रहेन और अच्छी दोस्ती है, हमें जानी गए हैं अच्छे से, हम उन्हें जानी गए ही। और दोस्ती कब प्यार में बदल गए बाबूजी, एका हम जानी नहीं पाए, न सुनीता ही जान पाई। ऐसे बाबूजी, हम सुनीता के बिना न रह पाउब और सुनीता हमरे बिना न रह पइहैं। यही से हम यही चाहत ही कि हमरे साथे बियाह कइ दिया, सात जन्म तक हम सुनीता के साथे रहा चाहत ही। यह तो मन कहत है इनका ससुर के गटैया दपुआच दी, दपुआच। हे सूरज बेटवा, तोहार बाबू बात करत है ना, शांत रहा। ठीक है माई, और यही जान लिया, ई ससुर हमसे देख नाहीं जात है अब। ठीक है बेटा, बियाहवा तो हम कइन देबे, लेकिन अपने बारे में कुछ बतावा, कवन जाति हुआ? अरे बाबूजी, हम तो तोहरे बिरादरी हुई। अच्छा अच्छा, तब तो ठीक है। और कहाँ तोहार घर आए, और तोहरे बाप महतारी का नाम है, और तोहार बाप महतारी का करत है, और कितनी खेती बाड़ी है, और कैसन घर दुआर है, सब बताओ भाई। ई का पूछत है बाबूजी, लड़का का काबिलियत देखा, तोहरे बिटिया खुश रखिहैं, और का चाही? हे बाबूजी, हम झूठ ना बोलब तुमसे, माई बाप हमार नान्हन मरि गए, हम अनाथ ही, और खेत बारी कुछ ना ना हमरे, घर दुआर बस एक ठी मड़ही बाटे बस। लेकिन चिंता न करा बाबूजी, अब हम डॉक्टर बन जाब ना तो कमाई के सुनीता के ताईं बहुत अच्छी महल बनाउब हम। औकात नाय ना पाँचो पैसा का है, और सपना देखत है करोड़पति के बिटिया के साथे बियाह करे का। अरे ससुर, तोहार हिम्मत कैसे परी हमरे बहिन के साथे बियाह करे के सोचे का? हे सूरज, उ का है ना, केहू से प्यार करे होते तो समझ जाते, काहे कि हम सुनीता से अपने जान से ज्यादा प्यार करी थी। प्यारे से हमरे बिटिया के ना राख पाउबा। अरे खर्चा, कपड़ा लत्ता, खाब पियब, और जितना खान का फैशन चलता है, हमरे बिटिया कैसे तो पूर करबा, हैं? भाई प्यार करबा, वही से जिंदगी बीत जाए, वही से पेट भर जाए। हे अम्मा, विश्वास करा, हम सुनीता का हर एक तरह से सुखी रखब। उठा, उठा हियाँ से तो। का भवा बाबूजी? यही रास्ता पकड़ लिया और सीधे चला जा, चला। ना महतारी बाप है, ना घर दुआर है, आवा है बियाह करे ससुर दास। सीधे चला जा, तोहरे साथे अपने बिटिया के बियाह ना करब। हे बाबू, ऐसा काहे कहत है? का भवा बहिनी, हैं? का भवा? अरे बिटिया, का भवा? हे बाबू, हे भैया, हम बनवारी जी का 4 साल से देखत ही, 4 साल से जानत ही, और 4 साल से हम दुई जने एक साथे बाटेन। हम बहुत प्यार करी थी बनवारी जी से, हमार इन्हीं के साथे बियाह कराई दिया, नहीं तो हम मर जाबे, जी ना पाउब। हे भगवान, यही दिन देखे के ताईं हमें जिंदा रखे रहा, यही के ताईं तुहैं पठाए रहन हम शहर पढ़े। हम तो ये सोच के पठाएन कि हमारी बिटिया पढ़ लिख के डॉक्टर बन जाए, अपने पैर पे खड़ी होइ जाए। और तू कलमुँह हमार मुँह करिया करतिया है। अरे हम तोहरे अच्छन के बारे में सोचत ही, इनके साथे तुहैं सुख नाय बदा है। हे बाबूजी, इन्हीं के साथे तो हमें सुख बाय। हम इनके धन और माई बाप देख के नाय प्यार किहेन, हम इनके सच्चाई, अच्छाई और इनके दिल बहुत साफ है, एका देख के प्यार करेन है भैया, एका देख के किहेन बाबू इनसे प्यार। हम इन्हीं के साथ बियाह कराई दिया, हम इनके बिना ना जी पाउबे बाबू। अरे राम, यही के ताईं पैदा किहेन, पढ़ाएन लिखाएन, सयाना होए त अपने मर्जी के जीवन साथी हेर लिए। हे भगवान, लागत है हमार जीव निकल जाए। हे सुनीता के बाबू, का होइगा तोहका? का होइगा बाजी? हाँ बाबू, का होइगा तोहका? हे बेटा, लागत है हमार जीव निकल जाए। हटा सब भाई, हम देखी तो हमारे बाबू के जिंदगी तू लेप उतारू, हाँ? बतावत ह लावा देखी। हे बेटा, इनका हमारे आँखी दूर कइ दिया, कइ दिया हमारे बिटिया का भुलाइ जाए। जिंदगी में हमारे वारी मुँह ना करिहैं, ना हमारे बिटिया का याद करिहैं। सुन ले हाँ, हमार बाबू तुहका देखी ना मांगत है, चला जा और हमारे बहिन का भुलाई जाया। जिंदगी मा हमारे घर के वारी कभउ पलट के देख्या ना। माई दादा का प्यार दुलार का होत है, एका हमसे बेहतर केहू नाहीं जानत। त हम काहे केहू महतारी बाप छीनब? अरे हम तो अनाथ ही, जी लेबे कैसे न कैसे, लेकिन तोहरे दुई जने के ऊपर का माई बाप का ममता न छीनब। हम जात ही, हे सुनीता, हम जात ही, अपने जिंदगी में खुश रहू और हमें भुलाई जायू। हे जी, कैसे भुलाई जाबै जी तोका? हे सुनीता, हमार कसम, अब हमें रोके कोशिश न किहू ना, अपने माया के जाल में फंसायू। हे बाबू, रुका, डॉक्टर बुलावत ही। इतना अच्छा लड़का कहूँ ना पउबा भैया, कहूँ ना पउबा। ना हमें केहू इतना खुश रख पाए। माई बाप ना, ना घर दुआर ना, ना तो वो इंसान ना हुए। अरे हमसे प्यार करे रहे, हमारे बिना कैसे जिए हमारे बनवारी। हाँ, अरे राम रे, हाँ। डॉक्टर का है बेटा, बोलावे जी, चिंता ना करा, तोके कुछ ना होए, ठीक हो जाबा। 3 साल बाद। अरे मलकिन, जात ही मेडिकल पे, लाओ टिफिनिया बनी हुई तो। आई गएन जी। इतना पूजा पाठ में मन लागत हमरे घर वाली के, रोज यही जान लिया टिफिन का लेट होत है। हे जी, लिया टिफिनिया। जात ही मेडिकल पे, और ज्यादा टहल बूत किहू ना, एक ता कपड़ा उपड़ा धोए के फैलाए देहे ही, और दुआरो बहार देहे ही, और एक ठी गाय है, वहू का कोयर भूसा काई देहे ही। खायो आराम से अपन दुआरे बहारे टहलियो, और आराम किहू, ठीक है? हे जी, तुम्हें ऐसा तमन से धुपाई के हम धन्य होई गएन धन। बहुत किस्मत वाली रहन जौन तू हमरे जिंदगी में आया। अरे यार राधा, लकी तो हम ही जौन तू हमरे जिंदगी में आयु, और हम तो जिंदगी जिए के भुलाई गए रहन, लेकिन तू जब से आयु हमका एक नई जिंदगी देहियो। हे जी, माई बाप जेकरे नाय रहते ना, ओका दुनिया ऐसे ठुकरावत है, काहे कि हमहू बिना माई बाप के यही चाचा चाची पाले रहे। अब भाई तो लंगड़ा के साथे हमार बियाह करत रहे हैं, लेकिन तू हमका बचाए ला, एक नई जिंदगी देहा हमका जी। अरे यार मलकिन, चलता ही अपन ख्याल रखियो, हमारे होए वाले बच्चों का ख्याल रखियो, ठीक है? ठीक है जी। का करें, इनका ना जाए के रहे मेडिकल पे तो हमका छोड़ के ना जाए, लेकिन सोचा थे हम दो जीव से यही चाही जब भगवान खड़ा हो जाए, कितना पैसा लागे कितना ना, हमारे इन खुशी के ताई ए जात है टहली पे, नहीं तो जाए ना, हमें छोड़ के इनके जाए के नाय मन कहत है। बहुत लकी रहन जौन इतना अच्छा हम मनसेधू पाएन। अरे मोरे मैया, 9 महीना चलता है, ना उठे पावत ही ना बैठे। हे भगवान, जल्दी छुट्टी दे देते हमका। हमारे एक जने जात है, दिन भर हुआँ हूँ खटत है और घर हूँ टहल करत है सबेरे से उठ के। सब हमसे देख ना जा, छुट्टी दे दे भगवान जल्दी। यही घरे का हम करी और बाहरे से ये दो पैसा कमाई के लावे। अरे मलकिन, ओ मलकिन। हाँ रे जी, मारा था सब रही से नरक कर दिया था। खाना लिया खा। ए मलकिन, तू बुद्धू को बुद्धू ही रह गई हो। का भवा जी? अरे यार, हमार बड़का भाई बड़की भौजाई एक्सीडेंट में मर गए दुइनो, लेकिन एक ठवर बेटवा बनवारी का जिंदा छोड़ के गा है हमरे छाती पर के सांप। का बताई यार, वहू ससुर मर गया होत ना, तो कुल सोरहो कुरवा हमरे तोहरे रहा। एक ठी बेटवा, एक ठी बिटिया बा, अपने राज करते राज, लेकिन वो ससुर जिंदा है। हे जी, काहे जरा था? आखिर तोहरे भाई तो गेदहरा हुए। अरे यार, जरी काहे ना, हमार बाप महतारी खाली हमरे भाई के मोहात रहा। हमार भाई का किहिस, हमें अलग कराए दिहिस, तबे तो भगवान खिया चला गए ससुरऊ। हे जी, उ का है ना, जैसे करबा वैसे पउबा। जौन तोहार भाई किहिस ओकर भरपाई उ पाई गा। तबे तो बेटवा जौन है छोड़ के चला गए भगवान खिया। आज केहू होतै जौन है बनवारी बेटवा के तो मेहरारू दो पंथा बाए, तब कैसे का होई जाए, केहू ना न साथे लागे वाला, तो कम से कम सास रहते देखत भालत तो। अरे यार, हमारे तरफ से मर जाए वो, हैं? जच्चा बच्चा का होई है, मर जाए वो तो बनवरिया ससुर कई दिन जेबे करे, वो मर जाए, सोरहो कुरवा हमारे तोहरा है। यह ललचिया पहिले रही, तब है तो तुम्हें अलगुआई दिहिनी, तोहार माई बाप गलती दिया तहा भाई भौजाई के। अरे राम हो, अरे दैया, बहुत पिराता है पेटवा मा। अरे यार, कुछ सुनियो, सुनियो, बनवरिया के मेहररुआ चिल्लात है, चिल्लात है। ससुरवा गा होए मेडिकल पे दवाई करे। अब केहू ना आगे पीछे, चिल्लाए दिया, चिल्लाए दिया, काने में रुई डाल लिया। मर जाए सरह कुरवा हमरे तोहार आए। हाँ जी, ठीक है कहत हा। हे जी, हम जात ही कपड़ा धोए, दुइ बाल्टी भे ही। हाँ, हाँ, जा, जा, जा धोए लिया, धोए। आ काने में रुई डाले रहे, सुनियो ना। हाँ जी, ठीक है। अरे राम, अरे अम्मी। हे भगवान, दर्द से तड़पत है हमार पतोह। आखिर हमार जेठ जेठानी नाई ना, हमारे जेठ जेठानी के पतोह है तो हमार जीव न निकरे, लेकिन हमार मनसेधू भगवती काटा। न जानी काहे के जीव आए के हैया काटे के, जौन एतना पत्थरे के से कोढ़ा है। गलती आपन न देखे है बेमारी काटू, गलती अपने भाई भौजाई के निकाल। अब कपड़ा धोए के बहाना कई के अब जाई देखी आई का भवा का नाई, काहे चिल्लाती है पतोहिया हमार। अरे राम, बहुत पिरात है पेटवा मा। अरे दौरा केहू। अरे दुलहिन, का भवा, का भवा बिटिया? ए काकी, बहुत पिरात है पेटवा मा, लागत है जीव निकर जाए। ए दुलहिन हिरासा ना, अब टाइम लागत है, आई गए, आई। ए काकी, हमका लई चला, लई चला काकी, हमें डॉक्टर के लगे। ए दुलहिन, जानत तोहर काका के सहाय हम ना जाए सकित, चोराई लुकाई तब आवत ही बहाना मार के। ओका बनवारी बेटवा के बलाई देत ही फोन कई के। अरे राम, अरे दैया रे। हे भगवान, बिना माई बाप, बिना सास ससुर के यहाँ दुइये परानी है, नीके नीके छुट्टी दे दिया भगवान। हेलो, हाँ बनवारी बेटवा, तोहार काकी बोलत ही। अरे बेटवा, दुलहिन के पिरात है, जितनी जल्दी हो सके आई जा। अरे बेटवा, हम कैसे रही? तोहार काका हमें घर से निकाल देइहैं। चोराई लुकाई तो आई यही। तोहार काका तो मनावत है, मरी जा दो दिन परानी। हाँ बेटवा, हाँ जात ही हम। दुलहिन का ध्यान रख्या, अच्छे डॉक्टर का लई जाए के देखाया। हाँ, हाँ बेटवा, हम जात ही। अरे राम, बहुत पिरात है। हे दुलहिन, आवत है बनवारी बेटवा। हम जात ही दुलहिन, ख्याल रखियो आपन, नहीं तोहार काका जान जइहैं तो बहुत मारिहैं हमें। जा काकी, जा, हमरे सबके वजह से मारा ना खा। अरे राम, अरे दैया रे। अरे राम, अरे दैया रे। अरे यार मालकिन, उठा, उठा, एम्बुलेंस वाला आए ही, लेके चली तुमका। चला जी, दर्द से रहाई से नाई ना, ले चला हमका जी जल्दी। अरे बनवारी भैया, चिंता ना करा, भगवान अच्छे से सब कुछ ठीक कर देइहैं यार। मुबारक हो बनवारी, लक्ष्मी हुई है तुम्हारे घर में। नर्ता, हमार घरवाली ठीक यहाँ है ना? सॉरी बनवारी बेटा, तोहरे बीबी का हमरे से वही बचाए नाय पाएन। हाँ बनवारी जी, तोहरे पत्नी का हम बचाए नाय पाएन, ओकरी ताईं सॉरी। ई का कहत यहाँ नर्स, ई का कहत हा डॉक्टर साहब? अरे तोहरे सब ही तो भगवान हुआ, जिंदगी बचाउब तोहरे सबके कर्तव्य है, तो कैसे हमारी बीबी मर गई आई? वो का है ना बेटा, पत्नी तोहारे कमजोर रही, पूरी कोशिश कहन लेकिन नाय बचाए पाएन। हे बनवारी भैया, अपने आप का संभारा, चला देखी भौजी का। हे भगवान, हमरे लक्ष्मी चली गई, हमरे घर के खुशी चली गई। हे भगवान, हमारी जिंदगी हमरे लक्ष्मी के दई देहे होत्या, काहे हमरे लक्ष्मी के बलाइला अपने लगे आए। 3 साल बाद। ए बाबू, जल्दी जल्दी खावा हमें के लिए। हे बिटिया, जरत यह जुड़ाई जाए त खवाई। ए बाबू। का आय बिटिया? जौन बगल वाले गोलू ना है ना, उनका मम्मी उनका खवावा थी और उनका प्यार करा थी। हमार मम्मी कहाँ गई बाबू? हमहू का अपने मम्मी के लगे जाए के है बाबू। हमार मम्मी कहाँ बाटी, बताई दिया। हे बिटिया, तू ही तो हमारी जी एक सहारा हुआ। तोहरिन ताई तो आज बनवारी जिंदा है। ऐसा ना कहा बिटिया कि अपने मम्मी के लगे जाबू, नहीं तोहार बाबू जीते जी मर जइहैं। नहीं बाबू, तू ला, मम्मी लाए, कहाँ बाटी हमार मम्मी? जब से लक्ष्मी पतोह चली गई, आज 3 साल होइगा भगवान खिया चली गई, आज तक का बनवारी बेटवा उनके बिना जस रहत है, वका भगवान ही जाने। ई बिटिया के सहारा जियत है। जौने शायद बिटिया महतारी के बारे में सोचत वही शायद बनवारी बेटवा के करिया दहल जात है। अब ना सोच पावत है कवन जवाब दी। हे बुढ़िया बिटिया। ए दादी, हमारी अम्मा कहाँ बाटी? बाबू ना बतौते। हे बिटिया, तोहारी अम्मा बहुत दूर गए हैं, कुछ दिन में आई जइहैं। सही में दादी, हमार अम्मा आई जइहैं कुछ दिन में? हाँ बिटिया, कुछ दिन में आई जइहैं। अच्छा, तोहार बाबू खीर बनाए हैं, खा, हम जात ही। अच्छा लिया, ख्वाक ख्वाक ना करा। हे बाबू, तू ना बताया हमरे मम्मी के बारे में, दादी बताई दीही। अच्छा ठीक है, दादी बताई दीही तो लिया खा। हमार बिटिया नासे का खांसा करत है। अरे बिटिया, शांत होइ जा। अरे, ई हमरे बिटिया के खांसी के साथे साथे खून। हम हल्के में लेत रहे कि हमार बिटिया वैसे खांसत है, ई तो भारी बीमारी के आशा देखाती है। ए बिटिया, नाहीं मन कहत है तो रहै दिया। आओ, आओ हमरे लगे बच्ची, सोई जा, सोई जा बिटिया, तब खांसी बंद होइ जाए। औंघाई लाग हमार बच्ची, लइ जाई पहुड़ाई आई। 5 दिन बाद, आज 5 दिन होइगा, इकट्ठा करत ही पैसा कि लइ जाई अपने बच्ची का बड़के हॉस्पिटल में देखाई। हमरे बच्ची का जनी का होइगा, जो थोड़ बहुत इकट्ठा के ही आज लइके जात ही अपने बच्ची का अस्पताल। 5 दिन बाद। डॉक्टर कहत रहे कि आ जइहैं मेन डॉक्टर, 10 लाख के खर्चा बताए हैं कि 10 लाख ऑपरेशन के लागे। आज आवे डॉक्टराइन साहब बड़की तो उनसे बात करी कि गरीब मनई होई, कुछ छूट दइ दिए, नहीं तो अपने आप का बेची डाऊ तब हो ना 10 लाख रुपया पाउब। अरे सुनीता, तू हियाँ? हाँ बेटा, हमरे अस्पताल का सबसे बड़ी और मेन डॉक्टर यही हुए। मुबारक हो सुनीता, जौन इतने बड़े अस्पताल के जौन है मेन डॉक्टर हुआ तू। ए ऊंचाई पे देख के तुहका आज हमार दिल खुश होइगा। लेकिन बस एक बात का अफसोस है, हमारी बिटिया मौत के मुंह में बाय, वही की जिंदगी बचाई दिया, बचाई दिया सुनीता, बचाई दिया डॉक्टराइन साहब, तोहार गोड़ धरत ही। बनवारी जी, हमार गोड़ छुए के ना कहा, ई पाप ना लादा हमरे ऊपर। काहे ना छुई सुनीता, अब तो तू दूसरे का अमानत हुआ, शादीशुदा। हाँ। कैसे बताई तुमसे अपने जिंदगी के बारे में? डॉक्टराइन साहब, हम चलत ही। हाँ, हाँ, चला झगड़ू। बनवारी जी, तोहरे बिटिया के ऑपरेशन होइ चुका है। डॉक्टराइन साहब, हम बैठा ही हियाँ और 10 लाख रुपया डॉक्टर मांगे रहे कि जमा करा तब ऑपरेशन होए। ये ऐसे कैसे होइगा भाई, हम रुपया तो नाहीं जमा के है ना। हे जी, उ का है ना, ए अस्पताल के मेन डॉक्टर हम ही होई, हम ही तोहरे बिटिया लक्ष्मी का ऑपरेशन केहेन है। अच्छा, अच्छा, हमरे लाडो का तू ही ऑपरेशन किहो। बहुत बहुत धन्यवाद सुनीता, जौन हमारी जिंदगी बचाई लिहो। अरे, तोहरे पत्नी ना आई है? कैसे आई है सुनीता हमार पत्नी? अरे, पैदा होते वही भगवान खिया चली गई। एक ठोर बिटिया वही बाय, वही के सहारा हम जियत रहन। यही के ताई तनी दूर अस्पताल लावा रहन अपनी बिटिया का। ओहो, तोहार जिंदगी तो हमरे न केस बाय बनवारी जी। तोहरे केस मतलब का, हमरे कुछ समझ में ना आवत है सुनीता। बतावा, काहे, कैसे हमरे केस? तोहार पति तोहरे साथे नाय रहते? हमार पति हमरे साथे नाय रहते, हमसे दूर रहत है। कौने गाँव का हुए सुनीता तोहार पति? हे बनवारी जी, अब एकरे बारे में रहै दिया जाने का। उ का है ना, का करबा जान के? अरे सुनीता, उ का है ना, 10 लाख रुपया बिना हमारे बिटिया के जिंदगी चली जात, हमारे बिटिया के जान बचायू, ऑपरेशन कई के एको रुपया नाय लिहू, तो तोहरे पति से मिलब तो उनका बहुत बहुत धन्यवाद करब कि बहुत अच्छी तोहार मेहरारू है, हमारे बिटिया के नई जिंदगी दिहिस, गरीबन के मसीहा है तोहार मेहरारू। जाना चाहत है हमरे पति के एड्रेस ना? हाँ सुनीता, जाना चाहत ही। जिला सुल्तानपुर और रामपुर गांव के हमार पति हुए। अरे सुनीता, ई तो हमरे गांव का एड्रेस आए। हमरे कुछ समझ में ना आवत है, बतावा सुनीता। बताई तो देहन जी। अबहू हमरे समझ में ना आवत है सुनीता। आज के 6-7 साल पहले जौन सच्चा प्यार हमसे करत रहू, वही प्यार के कसम, बतावा जल्दी हमसे। हम बतावत ही जीजा, हमार बहिन न बताए। अरे सूरज, का बतावा चाहता है? यही जीजा कि तू चला गया है छोड़ के, तो तुरंत ऐसे अपने बहिन के रिश्ता देखब चालू केहेन। रिश्ता तय होई गा रहा, लेकिन एक महीना बाद पता लाग कि हमार बहिन प्रेग्नेंट है। हाँ जी, तोहरे बच्चा के माई बने वाली रहन, हम तो जिए के उम्मीद ही छोड़ दे रहन, चली गए रहन खुदकुशी करे, लेकिन किस्मत में कुछ और ही लिखा रहा, उहो नाई कई पाएन। फिर अपने बच्चा के ताई हम जियब शुरू कई देहन। आज देखा, हमार बेटवा उतना बड़ा भा है, हम अपने राज बेटवा के ताई आज तक हम जिंदा ही। तोहरे नाव के मांग में सिंदूर भरत ही आज 6-7 साल से। हे सुनीता, हमका माफ कई दिया, माफ कई दिया सुनीता। हे जी, तोहार त कौनो गलती ही नाई ना, कौने बात के माफी? सारी गलती हमारी है बड़की दीदी, हमारी है। यही से तोहारी जिंदगी आज यही खान भया है। काश तोहार बात मान के इनके साथे बियाह कई दे होई तो आज हमार माई बाप जिंदा होत, जौन चिंता से हमार माई बाबू चला गए भगवान खिया, तो तोहरो जिंदगी खुशी खुशी बीतत। हमें माफ कई दे दीदी, ए जीजा, हमें माफ कई दिया। कौनो बात ना सूरज, अपने आप का संभारा, और हमरे आगे रोवा ना। ए जीजा, हम रोउब ना, लेकिन हमरे दीदी का अपनाई लिया। अबहीं कौनो उम्र नाई ना हमरे दीदी के, जहिया हमार दीदी फिर से अपने जिंदगी जियब शुरू कई दिए। ठीक है सूरज, अगर तोहार दीदी बात मानिहैं तो उनका हम अपनावे के ताई फिर से तैयार ही। हे दीदी, हमार बात मान लिया, अपना लिया जीजा का, उन्हीं के साथे जिंदगी शुरू कर दिया जेब, नहीं तोहार भाई घुट घुट के पूरी जिंदगी मरे, पूरी जिंदगी मरे। शुरू कर दे जीजी, जीजू के साथे जियब अपन जिंदगी। हे सुनीता, जौन भवा तौन भवा, इतना बदर रहा हमरे तोहरे जिंदगी में झेलब। अब है तब आज हमरे लक्ष्मी नारायण हमका छोड़ के चली गई, और तू हमरे नाव का मांगी में सिंदूर सजाए के हमार पत्नी बन के अपन जिंदगी न्यौछावर कर दिया है हमरे नाव से। बतावा, हमरे साथे अपन जिंदगी बितावे के ताई तैयार यहाँ? हाँ जी, हम ओसहू त ना तैयार होइत, लेकिन तोहार बेटवा है, बाप का प्यार के ताई तरस गया है। आए दिन हमसे पूछत है, "मम्मा, पापा कहाँ हैं?" हे सुनीता, लक्ष्मी बिटिया हरदम पूछत ही, "मम्मी कहाँ है?" हाँ जी, हमें पता है, काहे कि हमार बेटवा पापा के ताई बहुत तड़पा है, वैसे लाडो रानी बहुत तड़पिया है माई के ताई। दोनों बच्चन के जिंदगी में खुशी भरे के ताई, माई बाप के सुख मिले, ओकरी ताई हम तैयार यही तोरे साथे जिंदगी बितावे के ताई तैयार यही जी। हे मम्मी, हम पापा के साथे रहब। हाँ बेटा, तू पापा के साथे रहा। हे बाबू, हम अपने मम्मी के साथे रहब। हाँ, हाँ बिटिया, तू अपने मम्मी के साथे रहा। नाही बाबू, हमें मम्मी पापा दोनों का प्यार चाही। हाँ बिटिया, मम्मी पापा के दोनों जने के प्यार मिले तोहरे सबका। आज से मम्मी पापा दोनों जने हमरे लगे रहिहैं। हाँ भैया, आज से मम्मी पापा दोनों मिल गए हमहू का। लियो ले, जौने चीज का हमें चिंता रही, आज हमार चिंता दूर होई गए। आज हमरे जेठनियो देखत होइहैं भगवान खिया से, तो उनके जीव का बहुत शांति मिले। काकिन रहन, लेकिन माई से कम नाय मानत रहन। लेकिन हमार मनसेधू दहिजरा हैया काटा, भाई के बेटवा बिना माई बाप के जिंदगी भर हैया काटा उ देख के जरे। हे मनवारी बेटवा, आज हम बहुत खुशी यही कि तोहरे जिंदगी में फिर से खुशी भगवान भर दिहिन। हाँ काकी, भगवान छीनिन तो हमें हमार सुनीता लौटाए के हमरे जिंदगी में खुशी फिर भर दिहिन। माई रे, का आय बिटिया? अपने माई का नाई देखे रहन, लेकिन तुमका देख के यह लागत है हमार मम्मी होती तोहरिन खान होती। हे बिटिया, हम ही तोहार मम्मी हुई। हम जानत ही तू हमार मम्मी हुआ। आज अपने खोपड़ी के भारे से पाई गए छुट्टी, अपने बहन के घर बसाई के। तो चला सुनीता हमरे घरे, आपन दुइना बच्चन लिया और चला, जैसे भगवान हमका देहे हैं, छोटा सा परिवार में खुश रहवा जाए दुइनो जने। हे जी, वही परिवार में जाए के सपना देखे रहन, तब है तो आज तक का तोहरे आसरा में बैठी रहन। जानता ही, चला, चला, आज से हर एक दुख तोहरे जिंदगी से निकाल दियब, दूर फेंक दियब, कौनो दुख तोहरे जिंदगी में आवे न दियब। आज से तोहरी ताई, अपने दुई बच्चन के ताई जियब हम बस। हाँ जी, अब हमहू तोहरी ताई और दुई बच्चन के ताई जियब। हाँ तो भैया बहिनी हरो, आप सबके मीना देवी सुल्तानपुरिया में तहे दिल से स्वागत है। ई स्टोरी भैया बहिनी हरो थोड़ा जल्दबाजी में बनाए ही, थोड़ा आफत आई गया है हमरे गाँव में, यही से भैया बहिनी हरो थोड़ा जल्दबाजी में बनाए ही। अगर कहानी कहूँ किंचौ कम अच्छी लागे तो ओकरी ताई माफी चाही थी। ऐसे प्यार दुलार आशीर्वाद दियत हैं भैया बहिनी हरो हमरे मीना बहिनी सुल्तानपुरिया का, वैसे हमेशा बनाए रखिहैं। मिलब भैया बहिनी हरो कल दोपहर 12 बजे कोनो बढ़िया स्टोरी धमाकेदार के साथ। तब तक के ताई राम राम।